गर्मी बा, हमार बेटवा आवा बाटे है, आ जाए तो इतनी गर्मी में हमार बेटवा कैसे रह पाए? अब बेटवा बेटवा ही है, एक नातिन बा, उ कैसे रह पाए है? पाँव लागी माई। आई गया बेटवा, बैठे बैठे। कैसे बहुत एकदम झुलस के आवत है। अरे, 2 घंटा पहले तो आ गए हैं। अच्छा, अच्छा। तो खेते में गए रहो ना, देखो। अच्छा, हम आए हो घर आ रहे हो। और सब ठीक बा? और ठीक बा। आवे के मन ना का, तो बहुत नुकसान होता घरे आवे में। मतलब, माई के देखे से नुकसान होता है। माई क्या? ये माई सब मिल जाते हैं, पैसा रहे, सब कुछ मिल जाता है। ये बात तो सही है, काहे से पैसा रहे तो माई, बाऊ, भाई, भौजाई, जैसे सब मिल जाए हैं। हाँ, सब मिल जाते हैं। तब ठीक है। लेकिन जौन है, आज यही अब सोचा थे जल्दी चला जाए। यहाँ बदे तैयार है। हाँ, टिकटवा कटा लिया है, अभी तो ही लिया चला। हमके? हाँ। अरे, तू तो कहा था माई में बहुत मिल जाते हैं, तो हम का कर जाबे? अरे, वो माई मतलब बहुत मिले, मतलब जाए अम्बा जी दर्शन करे, वही माई मिल जाते हैं। हम मंदिर में दर्शन करे जाए, वही माई मिल जाते हैं। वो वाली माई कहा था ये। तब जब तोहर वो वाली माई मिली जाती, तो ई माई का करबे लेके भैया? अरे, वो वाली माई तो बुढ़ापा हो जाए। वो वाली माई तो तोहरो माई है। अरे, हम माई के मनबे नहीं करी ना, तो अपने हम शिव बाबा के माने थे। अच्छा। हम शिव बाबा के माने थे, बाकी के माई के अपमान नहीं करे थे। अच्छा, ये खाए पिए में दिक्कत बा? ए भैया, देहात में कौन दिक्कत है? देहात में अरे अच्छा अच्छा हवा। भैया तो कहत रहन जवन है तो वहाँ चल रहे बहुत दूर, और खाए पिए में दिक्कत बा, सब परेशान करते हैं। अरे, जब मने बेराम हो जाए तो परेशान, कहीं भी रहे परेशान हो जाए, न चल पाए। पैसा, जो पैसा आवत मोदी वाला, केका देत बोल दो? मोदी वाला पैसा ही नहीं आवत है। मोदी वाला पैसा आज साल डेढ़ साल से नहीं आवत है। उससे पहले आए रहा 20-25 हजार के, कहाँ 25 देत हो के का? अरे भैया, हमने खर्चा नहीं है। हम तो सुने दूसरे के दे देते हो। अरे, जब हमसे बड़े तब तो हम दूसरे के दे ना। नहीं ना भाई, अच्छा। हमारे नैहरे बियाह पर जात है, जाए के खर्चा पानी करी थे। और भैया मने, और जब कहीं जरूरत लागत है तो हाथ निकाल के दे दे, कहीं के ले जा खर्च कर डावा। जौन भाभी है, वो खाना दे देता सही से। अरे खाना न दे, कुछ लगी है। तब कहे भैया का सब बहुत परेशान किए जाते तो हैं। अरे थोड़ा इतना चढ़ा बढ़ा के मनई बोले ना, मेहररुआ सही न रही है। आँखी का ऑपरेशन करा रहा, तुम्हें बड़ा दिक्कत रहा। अरे यह दिक्कत बा, आँखी ऑपरेशन करा के बैठी है। का चढ़ावत बढ़ावत हम तुम्हें आई के? जो कहे हो बूढ़ा। का कहे है इनसे हम? अब हम इनसे फोनो कहीं ना के पता बतियाई। भैया के तोसे कहे रहा? के कहे रहा? कौन भैया तोसे कहे रहा? सूरत वाले। बैठाई जाथिन, डोल ना पावत है, एकदम से बीमार है, इन सूरत वाले भैया कहा आज था देखत ना है अपने अखिए से। तब तोहार बदमवा कहाँ बा? हाँ? हाँ, बदमवा खाओ जब। अरे बदमवा हो, जब वो रखे है। वो तो कहा था बड़ा कमजोरी तो दिखात ना। अरे कमजोरी जब बोखरवा चाप दे, जे करकस जाए। जैसे भाई वो लड़ा रहा है, कहाँ कहाँ, तो इसे हमारे अब तू चल नहीं पाओ, तो बहुत दिक्कत होत है। हाँ, तो भाई, जब बुखार तो हो एक दाई जाना था, एक दाई दवाई दर्पण खाए, सबके दिक्कत होता है। अब तू खाए है, का तोहे ना, तोहे ज्यादा ताकत, तोहे डोरा था, झूला था। हाँ। तब वैसे सबके होत है। दवाई दर्पण जब कड़ी कड़ी दवाइये के करावत हो? दवाइये के करावत है? सही सही जाना चाहत, गलत गलत है। सही सही। सही सही जानत है, तो हमार जौन बड़का बेटौना बाटे है, हाँ। वो करावत है। और जब तू खात हो, का करत है? अरे, वो का करी है, उन्हों जिन करे बा करत है। कबो दवाई दवाए हैं? वो दवाई नहीं देवत है। वो खाना खियावत है। खाना तोहार हिस्सा तो मान लो मोदी देवे करते, खाना कब खियावत है? अब 5 किलो रसने में एक महीना कैसे चल जाए? और जौन 5 बिस्सा खेतवा कुल बा, अरे, ओकर वही तो काहे पूछत है? ना है, जब कब कहा थे, एक जने दवाई करावत है, एक तो वो पूरा अच्छा, ये बतावा, तू दू जने परदेस है, तो दू जने घरे बाटे, तो दू जने घरे तो एक जने दवाई करावत है, एक जने खाना खियावत है। और भाई, आप जहाँ करकस लग जाए पैसवा, तहाँ दोनों भाई दे लिए, तो सब दे दे, बस तोरा सबका ना हो जाए। वो दिए जाए। तब का। चला ठीक बा। अब भाई, का उतरी है काम? आए हैं 2 घंटा पहले, तो नहाए धोए झटके से। अच्छा, पानी उनी पाया कि नहीं था? पानी मिला रहा। मिला रहा? हाँ। अच्छा। के दिए रहा पानी? अरे, जहाँ आओ, वहीं पानी मिले। मतलब, कहाँ आए रहा तू? अरे, घरे आए रहे। अरे, तो घर में तोरे बहुत मनई है ना। अरे, जहाँ जनम जन्मभूमि है, वहीं आए रहे, और जहाँ खेलत कूदत, वो थोड़ो घर है। अच्छा, अच्छा। चलो, ठीक बा, आइए, अपन घूम टहल ला। हाँ। और का करबे? चला, ठीक बाटे, ई है। चला, ठीक भाई। चला, ठीक बाटे, ई है तब। का हो माई? चली हम? देखा। का जाबा, अब आई है के सोचता हो, देखा, उतार ले तब से के। देखा, एक छोट नात आई गए बाटे है। देखा था, पछवा घूम के देखा। का भैया? अरे, गोड़वा धर चच्चा का, तो आज चच्चा है। अरे भैया, गोड़ धर। आई गोड़वा धइ ले। हाँ, धइ ले। धरा गोड़, छुआ का, धरा करा गोड़, धर, ये अच्छी नहीं है। ऐसे दबा के धरा करो भैया, ऐसे दबा के। हाँ, खूब, खूब धरा। हाँ, ऐसे। तब आशीर्वाद मिलत है। जब ऐसे आया, किसके साथ गई है ये? आ गए हैं, दूसरे खेत में गए रहू। अच्छा। मिठाई उठाई लेके आ रहे हैं, कुल लड़कियन खा लेंगे। अब हमें सब पे हमारे सब हिस्सा नहीं लगा। लड़कियन कुल खा लेंगे। बाप रे, बाप रे। ले ही ना आया। हमें लगा तो झूठे तो बोलते ही है। नहीं, लड़के खा ना, जब तू बेगे नहीं लिया तो मीठा कहाँ से? अरे बच्ची, मिठाई के पाए हैं। हम ना पाए हैं। ले। देखा, साथ झूठ पकड़ाई गया। अब कोनो लड़के नहीं। 10 लड़के हैं, तो खेलेंगे, किलो खत्म हो जाए। चलो ठीक है। लड़कियों के मिठाई लिया खिया दिया। यार, लड़कियन खा ले, और हमके ना कुछ लेके आया था। और दो तीन बचा रहा, पुचिया कहूँ दे दे हैं। अच्छा, वो हिस्सा लेके आ रहे हैं का? लेके ना को दे दे का। अरे सर, माइयो को दे क्या, माइयो को कुछ नहीं लिया। बता, इतना तू खाए ले गया दूसर के। ऐसा मिठाई कौन खाई थे? खा, अब फिर जब आओ तब ले जाओ। चलो जाए तो, हमें चाह नहीं करे, हमारा बेटा हुआ खुद खियावत है। चल, हाँ। अब आई गन तो उससे मिल उल ले हैं, हाल चाल ले चलो हैं, ठीक बात है, है। अब रहबे एक आध महीने ना। अब नहीं जाते अब भाई। अरे भैया, ऐसा लागे तो प्यार करे, भारी पड़ेगा। अरे मतलब, ये जाते हैं भाई, सुबह सो जाते हैं। अच्छा, यहाँ जाता है, जाता है। जा। अब आऊ जाते माई। जा भैया, तो हो जा, जा। ये है, देखा, हमार बेटवा केतना कैती कहाँ से निकल ली है, हमहू जात है। एक छोट नात है, वो कहता, "महू जाते माई, जा, जा सब पे, हम बैठी रह, बैठी है।"